नहीं कहाँ गए ना, इतना साला परेशान ही हम, ड्यूटी से उबियाई गए एकदम, जान ले। ड्यूटी से आवत आवत थकाई लाग जात है। आ देखा, ताला मारे हैं, इनका कुछ समझ में नहीं आवत, बस उहे मेहरारू से फोन बतलाए और दिन भर उड़ जाई। हम ड्यूटी करके आई, यहाँ कुछ मिलबो न करे। अब का करी, अब कान कहाँ कहाँ है बतलाए लागे ढूंढी। यहाँ परदेस में आवा साला बर्तन मांजा, नपोरा झंझट दुनिया भर करे के रहा था। अब का करी, जाई देखी कह जान पलटुआ होइन बैठा होए कतौ। ई पलटुआ इतना हरामी आए ना, बतलाइन में मेहरारून के पीछे भुआल आए। और कुछ एकरे समझ में नहीं आवत। तब देखा ना झाड़ू मारे है, ना कुछ मारे है। का करी अब? जाए दे, देखा चाहिए अब। कुछ सोचब विचारब और का करी, जाई देखी पलटू खिया। हेलो, हाँ, रख रे। आइक लखत होई ललनवा कब से ड्यूटी से, पता नहीं। हम हियाँ बैठा ही बतियात है तोसे, तोरे चक्कर में तू पगलवाए है हमका। अउ आइक लखत हो, हेरत हो, चार गारी देत हो भाई हमका। हाँ, चला ठीक है, रखा, जाई देखी तो आवा कि नाही। हाँ? का हो पलटू, तू हियाँ बैठा हो और हम हुआँ रूमे पर आए ड्यूटी से और तोका ढूंढत है तो तू हियाँ बतलाए में जुटा है। तोका मेहरारुए के फिकिर रहा था, काम धंधा कौन सुख है तोका हियाँ परदेस में आई क्या? का करी भैया, मेहरारू के देखे के पर ड्यूटी तो साला जिंदगी भरे गया। मेहरारू का देखे के पड़ता, हियाँ आवा सासरी काहे के बर्तन मांजा, झाड़ू मारा, सब मेहरारू वाला काम तो खुदे करे के पड़त है और तू आया हुआ मेहरारू पीछे परेशान। अरे अब मेहरारू लाए कौनो सुख है तोका? कौन सुख बा हियाँ? परदेस में कहीं जा है हुआँ खूब ऐश करता है और रुपया कमाए के नहीं देता है, और ये नहीं जानती है का करता है हुआँ, झाड़ू मारा साला, बर्तन धोवा और कुछ काम है यहाँ? का करबे यार, अब लेकिन करे के पड़त भाई, न बतिया तो कहीं कौनो दूसर फंसाए ले है। अब यही बिना भाई बतियाए के पड़त है, जानता है। कहो तो कई है टेंशन परी है, बस दूसरे से बतलाए लागो, हैं? का करे? मेहरारू के कहन एकदम होइ जा, जान ले अब हम। अरे ऐसी बात नहीं यार ललन भैया, अब का करे यार, अब मेहरारू वहीं ना सुना कहा करब तो कहाँ रहब? कुछ काम नहीं करे के, बस उहे मेहररुए के देखबे और का होए। हाँ। तो कुछ होए अब काम बूत होए कि खाली बस बैठा रहा? सुबेरे ड्यूटी हमका जाए के है, दिन पहले है हमें। होए यार भैया, सब्जी उब्जी जाई ले आई बाजारी से। तो बतलाए तो ना लगबे हो हुआँ जावे तो। अरे यार, नाही भैया, बतियाब ना। हाँ, नहीं तो हम जात है, तुरंत लेके आओ। फिर तो चला बर्तन उर्तन मांजा रूमे पर, हुएँ अउबे। हाँ, नहीं तो पता चले तू बतलाए लगा, हम बैठे बैठे उँघावे करब और कुछ ना होए फिर। अब कहबे करत है कि बर्तन उर्तन मांजे के पड़े, चला तो उसी मांजा, हम जाते ही सब्जी लेके आवे। हाँ यार, इहे तो मुसीबत है यार, बर्तन तो मजाइन के परे भाई। अब हियाँ मेहर तो बैठी नहीं है। सही है। हाँ, कि आए को बनाई। चला फिर जा देखा सब्जी उब्जी लेके आवा। जाई लेके आई बाजारी फिर आए। हाँ। वहीं मिले फिर। हाँ, हम रूमे पर आवे। हाँ, चला, जा। चली भैया देखी खाना पीना कुछ बनावे के जुगाड़ करी। यार, लल्लन भैया मंगाए रहे सब्जियो, सब्जियो भुलाई गे, का करी? अब कैसे जाई यार, हियाँ आगे रूमे में जाब तो वहीं चार गारी दीहें, हमरे चढ़ू गए है, हम कहाँ करी? डेरात ही गिर उर न जाई, केकरे लगे फोन लगाई? मैं सब्जियो नहीं ले, और जाब वहीं का कहिहें? देख जइहें तो हमका सवन गारी दीहें। घरे बताए दिहीं, फोन लगाए दिहीं। बताए दिहीं, बताए दिहीं, जौन होए देखा जाए। तब तक पी सोई जाए। अब हम चलते, बहुरे हमरे उल्टी होए लाग भई। अब पंखो कहूँ नहीं चालू। अब भाई, चला यही रूमे में दूसरे के हम। अब सोचत होए कि वे सब्जी ले गई हैं। का करी अब? हाँ, फोनो नहीं लगाए सकी तो रिचार्ज ही चुक गया है हमरे कहे में 2 दिन से। सेठ पैसो नहीं देत, का करी? अबहीं जाब तो कहे लेके आया नहीं, जौन गारी दे भैया, और घरे बता दे दारू पिए, तब तो हमारे मूड़े के बार खोरे नहीं जे, अबे कटा के उसे ही। लेकिन जौन बचा है चार ठी हो झरिए। भाई जाब हो ना, चलते ही सोवे हम, और कुछ न करब। अइहें जानबूझ के ना उठब, कह देब हमरे ज्यादा चढ़ी गया है, बस। ये प्लान है, बस सही है। और दो ढक्कन और मारी, बताई तोरे। नींद आई गई थी। दो पैक बचा है, तब उठब तो पियब, मूड़ ऊड़ पकड़े रहे तो। हाँ, भाई जी, महुआ वाली रोज रोज नहीं मिलत। सब अंग्रेजी पिए, लेकिन महुआ में जौन ताकत होत, अंग्रेजी में नहीं मिलता। कहो यार, देखा, इन तो परा है, हम तो हुआँ लखत रहे हो, इनका देखा। कहो रमझक्कउआ नानी, सोवत आ, इहो मेहरारू के बतला बतला खूब सोवत आ, कहो। हाँ भैया। सब्जिया? कौन सब्जी? उठ के बैठा तो फिर बताई तो का। तोसी सब्जी मंगाए रहे हो, हियाँ हम बैठे बैठे उबियाई गए लखत लखत। और तू कहो, कहाँ तू जाए के बैठा रहा? का झरात या यार तू? सेंट मारे रहे यार भैया। सेंट ही दारू खान यार, झरात या यार, तू बता, बता यार, ऐसे नहीं कर रहे हो। भैया, दारू हम पीबे नहीं करे। अरे तो का बाटे गंधात या है? नहीं भैया, सेंट मारे, इत्तर मारे रहे यार। इत्तर मारे रहे? हाँ भाई। अच्छा? चला ठीक है, इत्तर। तो खनवा आज उपवासे सोवे क्या है? नहीं भैया, बनाए नहीं। ये होए, हैं? इतना दूरी आ कमाए भी नहीं तो तू दारू पी के घूमत आ, ये करब्या? हैं? कहो। बर्तनो वर्तनो सब ऐसे परा है, हम बैठे बैठे उबियाई गए, तू दारू पी के घूमत आ, हैं? हाँ, गलवा टोवत आ। हम कहे कुछ ना बा। हैं? हम सोचे कि बनाए रहे होंगे, ऐसे नहीं आए, अपन हम सोई गए। चला फिर, चला उठा भाई, बर्तन उर्तन देखा मांजा, चला खाना फट से बनावा। हियाँ मेहरारू कहूँ नाहीं बैठी है भैया हो, हियाँ परदेस, हियाँ कमाए के, तोका कमाए के आए तो सब काम करे के परे, झाड़ू मारा जैसे होई गवा, और पोछा मारे के परा था, या तो फिर बर्तन सुबेरे लाई ला भैया हो, खिस्सा ऐसे नहीं, ऐसे नहीं, तब भाई मलवा आए, नहीं तो मलवा ना आए पाए, मेहररुआ मांगे कहाँ देबा तू, हैं? वो तो कमावे करे भाई। ऐसे दारू पी के? दारू कहाँ दे भैया यार, यार, दारू नाम बदनाम घरे जिन बताया भाई, नहीं तो बहुत अब तोरे बप्पा से देखब। बेइज्जती होत है। तोरे बप्पा से बताओ एक बारे भाई। नहीं भैया, उनसे जिने बताए, जानता है, महाराज दातन मुकन चढ़ा लातन महाराज। मेहररुआ से बताए दे। नहीं यार भैया, वो तो हमारे मुड़े पर रो न रहेंगे। चला ठीक है, चला बर्तन वर्तन देखी मांजे। हाँ, हम चलते हैं मांजे भैया। हाँ, चला मांज। बड़ा गति है, बर्तन बर्तन। का बताई, कहाँ से परदेस चला गया कमा, ई नहीं जानतन कैसे कमावा जात। गनवा सही गाए हैं। पिया परदेस खूब मजा लूटत हुइहैं, गड़िया उठा के चूल्हा फूकत हुइहैं। मांज दी फटाफट। खाना बनइहैं, हम ना बनाउब। जात है फिर बहरे चाउमीन खाए। नहीं, बर्तनवा मांजे वाला अपना यहाँ कि दूसरे उठाए लाया। चार गारी दी। मांज लेत है कि भैया नहीं है कि देखत है। बड़ा गतिया है ई, कबो जिंदगी में घरे फोई इतना मांजे के परत जौन परदेस में झेलत ही। मेहरारू लाए कौनो मतलब नहीं है। हाँ भैया, 10 तारीख ही अब पगरिये नहीं भी का बेटवा। अभी न जंगे बेटवा पगरिये कैसे उठावत ही।